का बे, हमार बहिन कहाँ है? भैया, तोहार बहिन हमका चोखा दे निकल गए। अबे, ओका चोखा ना, धोखा कहा थी। ना यार, हमका चोखा दे, हम खात रहे यार, तब बने में यार पिछुआरे निकल गए वो। एक बात बताई, तू हमका गोल गोल ना घुमावा, बताइ देत ही। हमार बहिन कहाँ बा, एका बताइ द्या बस। सीमा, सीमा, पानी लेके आवा तो। ला भैया पनिया। एके सिमुआ क आदत ना सुधरे ना, अढ़ाई दिस तोहका पानी लावै के? नाही भैया। का भा? असल में सिमुआ घर हइये नाय बा। घर है नाय बा? नाही। तब कहाँ चली गए? पता ना भैया, ई भैंसिया बिना हम चली गए घास छोले। 2 घंटा बाद लौटत देखत है उनके कमरा उमरा जाए खेरती, कतो हइये ना, ना उनके कपड़ो उपड़ा नाय बा। देखू दीदी, जौने चीज के हमका शंका रही ना, उहै भय। हैं? अब बतावा, हम गांव देश में कौन मुंह देखाई? अच्छा, ई बताओ भैया, तोहका पहिले से पता रहन का? हमका शंका कब्बे से रही ही, यही बिना वही दिना गेटवा के लगा रोकाए के पूछे है। तो हमका कहीं बताया ना इतना दिन से तू? का बताई, हर चीज बताई ना जात। अरे भैया, बताया होता तो उनका हम कतो जाइन ना देइत ना, हमहिन ना जाइत कतहूँ। अब हमका थोड़ी पता रहन। मारी नाक हमार कटाए लिही जान ले। गांव देश इहे कहे, बताओ भाईवा जौन आटे बहनिया के शादी नहीं कर पाए, बहनिया भाग गए। बतिया सहिन कहता भैया, ओस तरह उ हरामजादी हमसे सब चीजिया बतावत रही, लेकिन इन्हन बारे में कौनो चीजिया बतउबे ना करत हमका कभो। जाए, जहाँ गए होइहैं जाए। अच्छा भैया, जा देखा, पता करा कहाँ गया, कुछ पता तो लागे। हम कतौ न जाब, चाहे नीके जगह गए होइहैं, चाहे बेकारे, चाहे कतौ बिलाई जाए, हमसे मतलब ही नाई बा सत बहिन से। जा हेर लावा भैया, अगर मिल जइहैं ना, गाँव वाले के पता ना लागे दीन जे, बता दीन जे गए रही गेहूँ कटावे रिश्तेदारी। अरे हाँ, गाँव वाले के पागल कुकुर काटे है ना। नीक बात होए ना तो छुप जात, लेकिन बेकार बात होए ना छुपत ना है। अपने घरे का आदमी जौन आटे ना जान पइहैं, लेकिन दूसरे घरे वाले जान जात हैं। भैया जा हेरा, अगर मिल जाए तो, अगर ना मिले ना थाने में रिपोर्ट लिखाई दे। ना तो हम हेरई न जाब और ना थनवा में रिपोर्ट लिखावे जाब। चली हुआँ रिपोर्ट लिखावे जाई, हुआँ बताई दरोगा का कि कैसे भाग, कहाँ से भाग, पूरी डिटेल बताई। चली पेपर में निकली जाए। भैया मिलिहैं कैसे होए? का मिलिहैं? जाए जहाँ गए, यहाँ जाती ना है, हमसे का मतलब है? अरे हमके मिल जाती, समझावा बुझावा जात, कई जान समझिन जात है उ। का समझिहैं? ये बिना मोबाइल ना देत रहे का चोट्टिनिया का, लेकिन कहिस भैया हमार ऑनलाइन पढ़ाई होत है, वही हमसे पढ़बे, इहे या पढ़त रही, आ तुहू कहू भैया दई दे खरीद के। हमहू से उहे बतावत रही भैया, उ हरामजादी कहिस वही पे आवत है, वही से हम पढ़ी थे। हाँ, आवत तो है, लइके गवा। आवत रहन है, मूड खराब कइ दे हैं, आवे। दिमाग खराब भा है ऐसी हरामजादी से। हमें जानत होए तो हम जाबे ना करित कतौ छोड़ के। तोका कहत रहे घर दुआर देखे रहू, लेकिन तुहूँ तो पता नहीं का घास काटे चली गई रहू। अरे भैया, तू दुआर रखावे कह रहा, लखत रहे भैंसियों के तो जरूरन घास कोयर करब। जाए तो जहाँ गए हो जाए। कहो काका। का बेटवा? हमका त बहुत कहत रहा, लड़की पीछे घूम घूम बर्बाद होइ गया है, और तहार बेटवा का कहिया? अरे बेटवा, कहत है गाँव अंदोर जिन करा ही, कनवा में चुप्पे से जोन कहे को कह देते ठीक रहन है। चुप्पे से न कहा, हमका पता है तोरे पास बियाह करे के पैसा कौड़ी त रहन ना, इवने लड़किन भगवाए लवाया। अरे बेटवा, हमरे पास रुपया पैसा सब रहन है, मुला ओकर सारे के बुद्धि भ्रष्ट होइ गई त का करी, माई हमारे पोला धो दिस, यानी कि नाक कटा ली साला। हमका सब पता है, चला। बतावा, जे रास्ता नहीं चले पवैया सारे, ओनहु जोन अटे बार बार, बार बार लगाए हैं। कहो भाई करा। का बा? भौजी के साथे पहुड़े खटियो ढिलाई के का? तो दिमाग खराब है बे? हाँ। भौजी पहुड़े खटियो ढील होए? अरे यार, कसत तो है। अरे यार, खटियो ऐसे ढीला तो कसत है। अच्छा, हम समझ गए। का समझ गया? एकरे मतलब तू ही ढील बाटे। यार, हमरे रंज ना लगाओ, ठीक है कि ना यार? फालतू मूड खराब के ऐसे न। कसत तो है, लेकिन फिर ढिलाई गए। हट! नहीं के। हट, साले पाले। का बा? ससुर के नाती जौन प्यार मोहब्बत कई के बियाह के लेके आए बाटू, यही काम हमार चलता पड़ जा रहा साले। आज यही काम मनई हमरे पर थूकत हा। कहाँ थूकेन बाबू? ससुर के नाती मारब एक कंटा साले तोहका। अरे कहे के मतलब बदनामी होत है, इज्जत उतर गई हमार। हाँ तो थूकत हा, थूकत हा, थूके हो जाए कि नहाए ले। ओवर बहुत ज्यादा जिन बोले, बता देत ही ना, गांजब तुहूँ साले हम। अरे हम का करे, भगा के बोला है तो हमका बिगड़त है। अरे तब तो तुहूँ इनका जगह दे दू, रहे दे बाबू, रहे दे। अरे तो दुनिया भगाए के शादी कर दिया है यार हम। जबान बंद कइ लेहा। ले डाल दे हम गादा ला। तोहका उठाउब के लेठा भाई तुरंत सड़सड़ाउब साले नहीं के का जान लेहा। अब पहला नंबर एक काम और करे साले। का? जौन लेके आए है बियाह के, भगाए के, उनका ले जा, उनके घरे पहुँचाए देहा। अरे तो अब लेके आए तो घरे काहे पहुँचाए, बता, बता है। रुक जा। का भा? जितना हम कही उतने करे बस, हाँ। ओकरे आगे नहीं। हाँ तो ठीक है, रुका रहा है आराम से, ठीक है कि नहीं? हे बाबू। का बाटे रे? कहाँ जाता है? कतौ जा लागत टोक देबा जरूर ससुर नाती तू। हम कतौ काम से जात ही। हाँ देखिए हमका चड्ढी ले है बाबू। अरे ससुर नाती तुहूँ जाके दुकान खरीद के पहिर ले ओकरा, सब दिन हम दे चड्ढी तोहका। हाँ, पैसा लाओ दे फिर। पैसा हम ना ले, बता देते ही साफ। अरे फिर चड्ढिया ले है, जब हमार कबो शादी हो, 100 रुपया में काट ले है ना तू। हमार कहे के मतलब है सीधा, हम कतौ जात ही काम से, और भैंसी कोरो चलाए दे, पानी उनी पिया दे बस, अब फालतू बात ना कर हमसे। जय राम काका। जय राम बेटवा। कैसे अचानक चला? बेटवा, एह मकसद से चले हम, जौन बड़के लौंडो के सदिया देखे के रहा ना। हाँ, हाँ, का भा? सोचा था छोटकन के साथ रिश्ता हो जात ना, ठीक है। काका, बात तो बहुत सही कहा था, ई बतिया हम वही करवइये रहे, लेकिन हम सोचे पहले बड़के के करबे, तब छोटके के करबे। सोचे रहे बड़कन बेटौना के सदिया करे के बेटवा, मुला मारिस हमार नाक कटा ली साला। अरे काका, नखिया देबे सही बा, कहाँ नाक कटाइस तो है? अरे मतलब बेइज्जती बदनामी करवाए देहिस। का कहिस हो? अरे भैया, एक ठी लड़की भगा के ले चला आए साला। अब पूरा गाँव वाले कहत हैं कि हमका जो ना चूल्हिया नेवार खउबे त पक्का होबे, ना तो बेकार रहा तू। वह सोचत ही छोटका के होइ जाता है ना, वही वहाँ पे खवा देत। चला ठीक है काका, चला चल के बतला ली जाए, के जानकारी ले अबे। अरे भैया, चला चलते तो यार, ठीक रहा। आओ चला। आओ चली। ये भगत तो काका कैसे हमरे हियाँ चला आवत हैं? कहो भगत भैया, कैसे और काका के लियाइ के? वह बियाहवा बिना कुछ बताया ना है। देखा भैया, का बताई, हम बियाह न कर पाउब एह बिना कि जौन तोहार लौंडा दारू पियत है और भचकत है। है तो भैया, छोटकन बेटौना करवा द्या। अब का बताई, छोटकयो से न होइ पाए। ऊ काहे भैया? अरे अब का बताई हम। अरे खेते बारी जनते है, ढेर खेत है यार, घर ना बना है बस। अरे खेते बारी के ना दिक्कत यह है यार। तो? असल में बहिनिया हमार भाग गए। भाग गए? हाँ काका। ए भैया, आजकल के जवन जुग साला खराब है, का बताई। हमरे लौंडा ससुर लड़की भगा के लेके आए हैं। लड़की भगा के ले आए हैं? हाँ। अरे जौन एक देखे गए रहे बड़को बेटौना इनके। अउ तो विकलांग रहने। विकलांग ना, नाटक कहे रहन, ये बियाहवा ना होए बिना। अच्छा, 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 लड़किया के नाम ओम जानत है काका? अरे भैया रुका, हाँ, लड़किया के नाम याद रहन, आहे ओठुए बमला। ना रुका, सरिता, सरिता, नहीं रुका, सीमा, सीमा, सीमा। का हो काका, उ तो हमरे बहिनिया यार। अरे यार भैया, अब का होए, कैसे कीन जाए अब? अब मूड खराब करे, आज जान ला तोहार लौंडा बहुत गलत काम करे है काका, एका जान ला। अरे भैया देखा, गलती क्षमा करो, का समझाओ, मार पीटा और का बताई। तू ना समझाउबे, समझाउब तो अब हम। एक काम करा, चला अपने घरे तो। यहाँ बेटवा, अच्छा दिमाग लगाया, कम से कम रास्ता सर I गए। का बे, हमार बहिन कहाँ है? भैया, तोहार बहिन हमका चोखा दे निकल गए। अबे, ओका चोखा ना, धोखा कहा थी। ना यार, हमका चोखा दे, हम खात रहे यार। तब बने में यार पिछुआरे निकलिए वो। एक बात बताई, तू हमका गोल गोल ना घुमावा, बताइ देत ही। हमार बहिन कहाँ बा, एका बताइ द्या बस। यार भैया, इतना देखा था आंसू आवत है नहीं कि यार भैया सही कहत ही, हमका यार धोखा दे निकल गई यार। हमका लागत है हमार बहिन बेच दिस कतो। ना बेचे ना, ना यार भैया, सही कहत ही यार। अबे साले नइके, हम कहत ही जब तोहार बियाह ओसी करवइया रहे तब फिर काहे त जौना भगाए के लाए? अरे तो हम ना जानते तोहार बहन ये, ना तो का करें, हम भगउबे करे थे यार। हम यार जैसे प्यार करते रहे यार, हम कहे यार अब भगा लाए ऐसे। ई नौटंकी करता है, वो दिन देखा है ना लंगड़ा के नौटंकी करता है। आवाज रोवे के। रोवे के करता है। अरे हाँ, ऐसे कहता जाना हम नौटंकी खोल बैठे, नौटंकी करता है यार। अरे ना है भौजी, हम देखे कमरों में ना आए हैं यार। हाँ तो गई कहाँ ना, एका बतावे बस ये। यार हमका लगा था हमरे बहुत प्यार करते रही। ससुर के नाती, हमका उल्टा इल्जाम काहे फंसावत यहाँ तू? बाबू, हमारा का मतलब तोरे पैसा से प्यार करते रहे यार बाबू, जौन पैसा। अरे तो सारे ऐसे बोला तू। हम कुछ नहीं जानित, हमार बहिन अबहीं हियाँ चाही बस, ना तो ठीक होए ना, हम बताए देत ही। अरे जब भागिन गए हियाँ से कहाँ से लाइके दें यार? तू से इस तरह ना मनबे। भैया देख ले हिल के कतो ना है ना यार भैया, सही में। भैया, का ते गलती क्षमा कर दीन जाए। तू शांत रहा काका, तोहका कुछ ना होए। एकरा मतलब तोसे प्यार ना करते रही, तोरे पैसा से करते रही। हमहू लागत है यार, लेकिन का बताई यार, इतनी बढ़िया मिली रही यार, हेलो। चली गई। नमस्ते साहब। साहब, सूरज बोलत ही। हाँ, चौबेपुर तुगड़ी। जिन करा भा, काट दे। का भा? अरे भैया, मतलब वहीं अइहें मरिहें यार। शांत तो रहबे। हाँ साहब, एक ही मैटर होइ गया है। अरे हमार बहिन भगा लाए हैं, ओकरे बाद जौना हियाँ आए ही पूछे तो कहत हैं कि यहाँ ना, हमका लागत बेच देहे हैं। ना बेचे ना, न जाना, यहाँ मंडी खोल बैठा। ठीक है साहब, आवा। हमका लगा जब तक बाबू इनके पैसे रहे, इनका दुहिस, अब चली गया है दूसरे के दुहे। अरे इनका ऐसे जिन देखा ससुर का। बात ऐसे करता जाना, भैंस होइ गया, जब रहे दुहत, मतलब दूध देते दुही, ओकरे बाद छुटाई गए। अरे पैसवा की बात करी, जा अब भोगा। ई बताओ, कब से चक्कर चलत रहन तो है? भैया, ये ठंडिया से भैया जानता है। हमका शंका रहन है, लेकिन हम बहुत ज्यादा गौर नाय करे। बेटवा तब आ साला दौड़त रहा, सारा दिन दिन पता ना रहत रहन एके। अरे तब बतावत रहन मौसी के हियाँ जात है। अरे अब टाइम यह बताइ द्या। टाइम खत्म। अब जौन होए पुलिस पूछे इनसे, हम ना पूछब, पूछ चुका ही जौन पूछे के रहन बस। अरे यार भैया, काका के बात क्या है बिना यार, तनिक। यार भैया सही में कहत है यार, निकल गया यार। हाँ, हो तो हम का करें यार, जाए देते यार, हम रख देते यार, इतना बढ़िया टंच हमका मिली रही से। इतना बताइए, का, जो का टाइम है। ससुर के नाती, मुहना जबनिया बंद कइला कहत ही। टच कहे है। वहीं रुका, टच और कीपैड सब यहीं खुल जाए। बिना चार डंडा खाए बताइए ना। भैया, हम तो कहते दह बह कइ दीन जाए तो ठीक रहा। शांत रहा काका, जब तक ये दो चार लाठी पइहें ना, इस तरह बताइए ना। जा ससुर के नाती भोगा। अच्छा, ई बताओ, केकरे साथे गए, यहाँ तक जाना थे? भैया, मिलियन बियाह करिए का? अबे साले, जितना पूछा था उतना जवाब दे बस, ना ठीक होए ना भाई। भैया, हम बहुत कुछ ज्यादा ना जानी, रतिया में सोवत रहे, पता ना कैसी बतलात रही हैं। अबे साले, जब सोवत रहे, कैसे पता बतलात रही ते? अरे, तो अँखिया बंद रहा, कनवा ना है। आ यहाँ साहब, हमें कनवा खोल देइहैं। हाँ भाई, के लड़की सप्लाई करत है? साहब, आई है। क्यों बे, लड़की सप्लाई करता है? ना, ना साहब, हम लड़की सप्लाई ना करते रहे, बस प्यार करते रहे, लेके आए रहे घरे, इहू से भाग गई। भाग गई कि तुम उन्हें बेच दिए? नाही साहब, ऐसा काम ना करी, बेचे उचे ना हम। सच सच बताओ, क्या किए? अरे साहब, सही कहत ही, हम झूठ ना बोलत ही। साहब, हमार बात सुने। हाँ। ई हमरे बहिन से प्यार करत रहन। अच्छा। खुलेआम। अब वही साहेब हन आए, मुँह तोड़ देई तो है, तुरंते तोड़ी, देर न लागत। साहेब, ई हमरे बहिन से प्यार करत रहन है, ओकरे बाद ओका भगाए के लाइस, ओकरे बाद इहों से जौन आ दूसरे खाते भगवाए दीस फिर। ना साहेब, हम ना भगवाए केहू खाते। क्यों बे, तुम्हारा हाथ है इसमें? नहीं, हाथ साहेब केहू ना, ना, लेकिन हम बस प्यार करते रहे साहेब, ले चलाए घरे, हम कह रही हैं। तो लड़की कहाँ है? अरे, तो हमका चोखा दे निकल ली हो। चोखा? हाँ। क्या बोल रहा है यार ये? हाँ साहब, सही बोलता है। साहब, इनका लइ जाए थाने, और वहीं जब 20 लाठी लगइहैं ना, तब सही सही उगलिहैं, कहाँ बाटी, कैसे बाटी। चलो, ऐसे नहीं मानोगे, थाने चलना पड़ेगा, चलो। अरे, तो आवत है, रुको साहेब। अबे, भाग जाए का, ई हमका लागत। चला। ये क्या होगा बे? साहब, मोंटीन है। क्या करोगे इसका जेल में? अरे, तुमका मच्छर पेले लेंगे तो का करब हम? चलो। बाबू, शाम के खाना पहुँचा दे कैसन, ठीक है?